जोखना और फैगनवा बेटी जो सुबेरे सुबेरे देखात ना है, एक थरिया खाई लेत हैं। अब धान काटे के परा है, अब बेटी चोद का बिलगात ना है, मिले आज तब हम बताई थन। कहाँ है आज, पूरा धान खराब हो जाता है, झरा जाता है। दिन भर लेकिन खाई लेत हैं, घूमत है, टहरत है, नाई कि ला चली धनवे काट डारी, मिल जाए तब बताई आज। हाँ, मलकिन, खाना वाना होई गवा? तार दोनों लड़का घूमत है, खाली काल टहरत है। लाव निकारो, होई गए तो खाई वाई, धान काटे अब। चलो काट वाट धान वान। चलो। लागत है आज पैसा वैसा के जुगाड़ ना हो पाई यार, एको रुपया ना, कुछ नहीं। कहा तो यार, इतना चीज के महंगा है, रिचार्ज डलवा पैसा नहीं होते साला। कौनो आई यार तो चाहे जौन काम करी तो जौन काम करी। पप्पा एक तो परेशान है यार, कहा से धान काटे के यहाँ एक तो पैसा जी नहीं है। सुबेरे सुबेरे इतना सुनाई देता है कि मूड खराब हो जाता है साला, परदेसो नहीं जा सका जाते। चलो आज देखा जाते तुम जुगाड़। कौनो आई जात तो बढ़िया रहता। और जोखन फैगन भैया, का हाल है? अरे हाल ना पूछो यार, बहुत बुरा है, लेकिन पैसा कौड़ी है ना, लाओ कुछ कर्जा उर्जा दे देते यार, दुइ चार दिन में लौटाए देबे। कर्जा उर्जा तो ना है भैया, पर एक ठो काम है, कहो तो बताई। कै रुपया मिली भैया एक दिन के? 300 रुपया मिली दिहाड़ी। यार, 300 बहुत कम ना है। अरे, 300 में तो रिचार्ज ना होता, 350 रुपया। कुछ और, अरे, बढ़वाए दो यार। का बढ़वाई भैया, 4 घंटा तोरन का काम करे के, 4 घंटा में कता ले लेबा? 2 घंटा सुबेरे, 2 घंटा शाम के। अरे, फिर भी कम ना है 300 रुपया। गुटखा उटखा रखे वाला खवाए दे यार। हाँ यार, गुटखा उटखा ना है, चलो अगवा लाई दी थे, यस दिन तोरन के गिर गवा है 5 का करा जाए यार, यहाँ 300 रुपया मजूरी करे के पड़त है, बताओ। चला बैठा, बैठा, बैठा। लो यार, गुटखा ही ले लो ना, तो वहाँ मिले कि ना मिले बदिया में। चलो, गुटखा लेके आओ। और दे दे यार। और का, 20 रुपये। चाचा, दो कमला दे दो। ए सेठ, बीड़ियो ले लो, ही लागे, अब हुआँ मिले कि ना मिले। ले लो, ले लो। ना पैसा। चाचा, बीड़ी दे दो। मचिसियो ले लिए भैया। मचिसियो? चलो, आज 80 वाली है। हाँ, 80 वाली। कहाँ रहि गए रे बूते, फैगना जोखना देखात ना है, धनवा नाहीं काटे आए, 12 बज गए, कहिया आई हो? अरे गए रहे न हेरे हो, कुल मिले ना है, आवे दियो तब बताई था, हैं? काटो काम करो, मिले तब बताई हम। हाँ भैया, यह धनवा हुआ, 2 बीघा है, काटे चाहिए। भैया, मालिक से हम बतिया कइ ली थे, अगवा है आई थे। ठीक है, आज कट जाइए, पगरवा समूह दवाई दे, ठीक? हम मालिक से बतिया के का है? चलो रे, चलो रे। का भैया गजोधर, का हाल है? बढ़िया है भैया, ठीक है। कहाँ रे, हमार कुछ कोई धनवा वनवा कटी? अरे भैया, दुई मजदूर कह रहे, दुई मजदूर हेर के लेके आए हैं। कहाँ है भैया, मिलाओ। वादे है। अरे का करी भैया, हमारे लड़के निकम्बा वो निकर गए, नहीं तो हमारे अपने ही मिलके काट डारा जाए। हाँ, तो कहाँ है, बुलाओ भैया। 300 दिहाड़ी ली है। अरे चलो भैया, 300 ले लिए, काट दिए हमार धनवा, लाओ बुलाओ, कहाँ है भैया? हाँ भैया, तो बुला लेके आई था। ठीक है, ठीक। अभी मजा आएगा ना भिड़ू। चलो, चलो, चलो। हाँ, गजोधर लियो, दोनों जने आए थे। देखो। अरे।